जनी भतार काटो खाए लिहिन ही, तक गाँव भरे मइहाँ टहरत ही यहर वहर। झउआ भर बर्तन निकरा है, मजाल का है कि एक्को बर्तन चौका मइहाँ साफ रखा होए। गई ही यहर वहर छुछुआत ही। न पतरकिन के यहाँ कौनो फिकिर है, न भैंसिए के यहाँ कौनो फिकिर है। बताओ, तीन तीन जनी होते हुए अब खैचा भर बर्तन हम अकेले मांजी। दखनहवा इतना बर्बाद नाई रही, लेकिन ई भैंसिया के साथ कइ के जब से, तब से यहू बर्बाद होइ गए बिल्कुल। रहइ देव, आज हमहू ना मांजब, सब परा रहइ दो बर्तन। हमार महतारी नाई सिखाइनी कि जाओ अकेले सब भार उठाए लियो, सारा काम कियो। परो मांज लीन, अब काल मांज लीन। अब ये लोग सोच लिहिन ही कि रोजे रोजे बर्तन मनिहैं, हम ना मांजे जावे, आज परा रही सब बर्तन। ये दोनों जनी नियम बनाए लेत ही, रोज खाए लेवे, घर से निकल जावे, गाँव भर में घूमबे। दोनों मिला हम्मे एकदम से अगुवाए देथी। अब्बे गुठलिया आवत ही, वही से कहबे कि बर्तनवा मांज डारो, मांजे क होई तो मांजी, और ना मांजे क होई तो ऐसे बर्तन पड़ा रही, हमहू ना जाबे मांजे। आजकल सिधाई के जमाना नाई है, जितने सिधाई करो उतने मूड़े चढ़े जात है सभे। का बा चाची, काहे बैठी हो? अभी बर्तन नाई मांजे हो? काहे का हमरे ठेका है? आय हम दुइ रोज तो मंजबई कीन बर्तनवा, अब जाओ तू ही मांज डारो आज बर्तनवा। बताओ, हम आठ रोज से खाना बनाइत है 10 मनई के, अब तक हम बर्तनो चली मांजी? हम बर्तन न मांज पइबे, हम खाली खाना बनाए पइबे बस। आज सुबेरन से का बताई, हमार इतना मूड़ पिरात है, तब हम खाना बैठ के बनाए लीन है चूल्हा किनारे। चलो चलो, हमसे ज्यादा बात ना करो, बहुत बहाना देखा मूड़ पीरा के। अरे तू खनवा बनावत ही तो हमहू तो सथवा लाग रही थे, हमहू अपन बनवावा करी थे सथवा। सब पूरा अकेले तो मूड़े लादे नाई हो, जौन कहत हो। तू का चाची मांजे क होए तो मांजो, नहीं तो हम ना मांज पइबे। हम जाई थे लेटे, वैसे हमार मूड़ फूटा जात है, तू का जानो। जाओ जाओ, परा रहइ दो, हमरो कोनो गर्ज नाई परा है, जाओ लेटो, अब हमहू ना करबे कुछ। वही सबे टहरे हो, तू जाओ लेटे, और हमहू जाई थे लेटे। ऐसे सारा बर्तन पड़ा रही, जब मंजिहे तब तो संझा खाना बनी, नहीं तो ऐसे सारा परा रह देब हमहू। अरे दखिनहा, ये तो पड़ी सोवत ही, बर्तनवा तो ऐसे सब पड़ा है, जौन जस धई गवा गया तैसे धरा है सारा बर्तन। हाँ जिज्जी, हम तो जानी मांज भई हुइहैं, और ये बर्तन है नाई मांजिन, अभी 5 बजत है, बताओ। ए ललकी, ललकी, आई सोई गए, ये तो बहिर हुई गई, जैसे सुनता ही नहीं तनको। ललकी, ललकी! का हुआ, सोइत नाई है, काहे सोर तना चिघरत हो? अरे ललकी, एके बतकहवा सुनत हो, का कहिन ही तू है? ललकी रे, कौन मेर भाषा बोलत ही? तहार दिमाग उमाग तो नाई खराब है? दिमाग हमार नाई खराब है, दिमाग तहार खराब है। बड़ी हुई हो तो तू अपने भरे बड़ी हुई हो। ई तहार हुकूमत हमरे ऊपर सही न चली। तोरे एहसास के हम कुछ नहीं समझित है। तू का होश होश है? कोई बर्तन देखो ऐसे पड़ा है, अभी बर्तन नाई सफा बा, अब खाना कब बनी? अरे तो मांज धोए लेतू तब सोइतू तो का होई जात? कुछ हमरे ठेका होई गा है कि रोजे रोज हम मांजी, जौन आयु कहती हो? ई हम तहार नौकरानी ना होई जौन हुकूमत चलावत हो। जौन तहार हक हिस्सा है तौन हमरो है ये घर मा। जब तू दोनों जनी मेल व्यवहार से करिहो सब काम, तब हमहू करबे, नहीं तो हमहू ना करबे कुछ। तू दोनों जनी 10 बजे निकल गई हो, तब से आई हो अतनी जून, तुम्हें तनको फिकिर नाई है कि घर के कुछ काम धंधा करे के है। जहाँ जबान है, तहाँ रखियो ललका। अब बहुत बोल चुकी हो तू। अगर जो ये घर मा रहइ क है, तो जस हम कहबे, तस करे के पड़ी। ये शायद तहार जबान कैंची घर चले लागे, देखी थे। तो अपने आप का समझ का लिहे है ललकी? तू हमसे कही है काम करे कही है? चुपचाप उठ पर और शराफत से जाए पूरा बर्तन मांज डार। अरे भैंसिया, हमें का समझ लिहे है? दखिनहवा से नहीं कह पावत ही, खाली हम इनसे कहा करती सच्ची। हे ललका, जबान सही निकारे, हमें बैठाए नहीं खाना खवावत हो, हमहू काम धंधा करा करी थे तब खाई थे। अरे मोटकी भैंसिया, हम्मे मरिए रे थपरा, अब तू ले रे थपरा। आज तो ये अनर्थ कइ दीस, आज हमरे जिज्जी के ऊपर हाथ उठाई दी। रुक जा, बांस उठाई तब तोका हुमकी यही बसवा से ना, रुक जाओ। ले जिज्जी, ले बसवा उठाए लाने का, यही बसवा से खूब अधमरी कइ दियो। लाओ दखिनहा, लाओ, लाओ, आज ठिकाइन दी है का। ले भतार काटो, जौने लाग रही हूँ, तो ना ले, खूब ले ले डंडे डंडा, तब तू अघई है। ओ दखिनहवा, जौन लाई जिज्जी के यहाँ बांस पकड़ाई दिया है, मार खवाई दिया है हम्मे, हमसे बेजा कोई होई ना, कान खोल के सुन ले। हे जिज्जी, अब रहाई दो, ना मारो, अब्बे बहुत बिठार होई गई, अब्बे बड़का वही है, तू ही कहीं अब्बे लड़ी है। अरे बताओ, हमरे ऊपर हाथ उठाई सी कि नाहीं उठाई सी? बताओ, तू कहा तू कि रहाई दे, रहाई वाला है, एका छोड़े वाला है, एका तो धइके खूब कचर दे लाठी लाठी खूब। बताओ, ये दोनों जनी एक सा होई के हमें लाठी से मारी नी। अब्बे बड़कऊ का आवे जो तब इनके हम सबके कसम निकरवाई थे। जितना ये हमरे ऊपर मारी नी खूब लाठी लाठी, सब फूट फाट गवा है हमारा, क्योंकि सब मर छील छाल गवा हाथ गोड़ हमार। निकारा बब्बा इनके कसर हम अब्बे देखा करो। अरे ललका, तू छोट होई के जिज्जी के ऊपर हाथ उठाए दियो है, तो ई ठीक कियो है? अबे बड़कऊ का आवे तो हमहू शिकायतिया करबे कि तू ही पहले हाथ उठायो रहा। ओ पतरकी वा, ओ मिर्ची वा, ज्यादा ना बोल ले, तू ले बेही इसका। बताओ, अपने अब्बे लाई बांध दी इसी उनका कि मारो जिज्जी, तके बतावत ही यस नहीं, सब बड़कऊ से कह देबे पहले। अब्बे चलो कहाँ आवे दो पहले बड़कऊ कहिया। का बात है रे, तहार दिमाग नहीं सही भा? बहुत चोट खाई गई, अब ना मारो। ए, देखत हो यहका, कतना सियर होइ गई, कतना मुड़चढ़ी होइ गई ही, बताओ हाल। हमरे लगे रहइ क होई तो दिमाग ठंड कइ के और सही से रहइ क होई तो रहेउ, नहीं तो अबकी आवे परदेस से, बस सबका हम भेज दी, जाओ, हम अकेले बनाए खाइ लेब। जाए के सराफत से ना बर्तन सब साफ कइ लेव, नहीं तो तुका जान से मार डारब हम। काहे रे, का बात है, नाहीं सुनाई देत है रे, जइहे कि ना जइहे? ए जिज्जी, हम जाई थे बर्तन मांजे ली थे, ज्यादा बिथान ना करो, ना मारो, रहे दो, छोड़ दो जिज्जी। ए भैया, मांजे या ना मांजे, हम मांज लेबे, हमें मंजूर है भैया। ज्यादा झगड़ा बवाल हमें नाहीं नीक लागत है। अब भैया वीडियो समाप्त किया जात है। अच्छा लगा होई तो लाइक कियो, और भैया चैनल के यहाँ जरूर से जरूर सब्सक्राइब कर दियो। अब मिला जाए अगले वीडियो में यहाँ, तब तक के लिए नमस्कार।